बाबा। ऐसे कटो, तू तो दारू छोड़ दे रहा, फिर से पिए लागे। अरे महारानी, थोड़े तो पीना है। अच्छा, तुसे कुछ मंगाई तो कहत मेरे लगे पैसा नहीं, तो दरुइया पिए कहाँ से पैसा पाए जात हो? मैं बोल रहे, दारू पिए के लिए पैसा कौन जरूरत है? हमरे पास उतने व्यवहारी होइगा है ना, वो हमें पिया देत ही। अच्छा, कौने व्यवहार के तोरे पैसा बाढ़े जौन तुम्हें पिया देत ही? ना बताओ, मुँह तो जानी। तुम्हें का बताई, प्रधान के भैया गोलुआ, वो हमारा बचपन के दोस्त है। वो कहत है, "जेठी, जब तक तोरे साथे बैठ के नहीं पी ना, हमरे दरुआ नहीं चढ़ते।" अब भाई मजबूरी है, पिए के पड़त है, वही हमें पियाइस है। का गोलुआ पियाइस है? वो तुम्हें कब से दारू पियावे लाग? का हो जेठी भाई, मेरे दोस्त, मेरे आका, मेरे यार, जब तुम्हें पता है कि तोरे बिना हमरे चढ़त नहीं, तो इतनी दारू काहे हुआँ छोड़ के चले आइस बे? हियाँ एक एक घूंट मारा जाए। अबे गोलुआ, हियाँ कौन जरूरत रही साले आवे के तुम्हें? जितनी जल्दी होए हियाँ से भाग लियो, नहीं नीचे सूखे में पिट जाबो। अरे जेठी भाई, काहे परेशान होता है? केहू के औकात नहीं कि हमरे हाथ लगा दिए, क्योंकि हमारा भाई प्रधान है बे। हियाँ आओ, पिया जाए। ये ससुर गए, अबहिन तो सर्विस सही से होई जी। कहा कि यही गोलू, यही हमें पियाइन ही। अरे बाप रे। रुको, हैजा कटो, कहाँ भागत हो? तहाँ माटी दियन, तू बहुत दारू पिया में बढ़ गा। आओ तो तुम्हें बताई। और तू कहाँ लुका था? रुको, तुम्हें तो। ओ भैया, जेडी भैया, कहाँ हो? ए, सुनत हा? हाँ। अतने खड़कीरवा गाँव जाके चौरे पर से दवाई ले आऊ। लाओ पैसा दियो, ले आई जाए। हमरे पास पैसा है 1 रुपया? दरुइया पिए के पैसा कहाँ से पाए जात हा? चुपचाप लेके आओ जाए, बस बताई देती है। भैया, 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 जौन परधनवा वहाँ दो तीन ठे गुंडा बुलाए के आपन खेतवा कब्जियाए लियत हैं। अच्छा, अब तुम्हें भैया के याद आई है? वो रोज एक बीता जमीन खातिर लाठी उठा ले रहे हो का? जा तू आपन निपटाओ, हमसे नहीं मतलब। बस करते हो, यही सहूर सीखे हो? भाई भाई में तो हर घर में लड़ाई होत है, लेकिन केहू बाहर वाला आँखी देखावे ना तो मिलजुल के सामना करे के चाही। भैया बताओ, कौन खेतवा कब्जा करत है? भाभी, जौन बगिया वाला आया है, वही वाला खेतवा है। तुम रोक नहीं पाए? रोकइन के रहिन भाभी, लेकिन परधनवा दो तीन ठे गुंडा बुलाए जबरदस्ती खेतवा अगुवाए लियत है, यही पर भाग के हम तोरे लगे आवा हियाँ। ला लाठी तो बताई, चल। सुनो, कहाँ तंगवानी हौ? हम बता रहे ना का करे का है। सुन, एक काम कर, ये से मेड़ बांध, इनके पूरा खेत में कब्जियावे का है। ठीक है। ठीक है? और सुनो तो तूने, चाहे जे हियाँ आवे, मारो गोड़ हाथ टूट जाए, हम देख लेबे। ठीक है प्रधान जी। चला तो बताइए बहन प्रधान हो के मारे तहाँ। अरे ये गान फट गई। ले, ले पकड़ तो आई था। कहाँ जात हो? देखा नहीं प्रधनवा हट्टा कट्टा आदमी लेके जुटा है, अगर कौनो एक्को हाथ दे दीन ना भुइयां ले लेबो तू। तो एक बात हमरो सुन ले, अगर लड़ाई झगड़ा करके कौनो तरह खेत अगुआ ली ना, बाद में दियब ना तोहे हम। कैसे अगुआ लेबो तू? कैसे ना दिए भाई? भाई, भाई। अरे बाबा! ए माँ के! भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? अबे साले। अरे, ये गान फट गया। लेकिन एक सेकंड। भैया, उठो, चले गए। गए का? हाँ, गए। तू तो बहुत बढ़िया दिमाग लगाए हो, बिना कुछ बोले प्रधान जी जैसे घोड़ा भागत है। प्रधान जी कौने लेवल के आदमी है, उनका हम अच्छी तरह से जानी थे, वो दोबारा अपने खेतन दिखाए ना पड़ी। चलो। चलो। भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। और भैया, बहुत जल्द मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत। अबे साले। जब तू कहे रहे हो कि हमका ना बोलकारे, तूसे कोनो मतलब नहीं ना, तो काहे बरे कपड़ा छांटे कहा था? तू आपन काम करो जाके, हम आपन काम कर रहे हैं। मूड खराब, चुपचाप निकल ले यहाँ से। अच्छा। भाग, भाग जूते, भाग। लेकिन एक सेकंड। अरे बाबा! हाँ, कई तो लेबे करबे का, तोहरे भरोसे हन का? अबे साले। का हो कोटेदार, रसनवा बट गा? हाँ प्रधान जी, बटत है। अरे जौन बचे घरा पहुँचा दिया करो। अरे प्रधान जी, धीरे से बोलो, कहूँ सुन उन लिए, तू टेंशन ना लियो, रात बिरात पहुँच जाए। हाँ ठीक है। का हो, तू कपड़ा छाँटत हो यार? अरे प्रधान जी, हम कहा कि बस बस, हम समझ गए, हमें लागत गुस्सा आइ चली गई नइहरे। बड़ी हरामी औरत है, दोबारा ओकर लौबो न करो, ठीक है? प्रधान जी, ऐसी बात नहीं। अरे हम सब समझते तोहार बात, ठीक है ना? खाली तोहार मुँह देखी थे, नहीं तो उन्हें गाँव से निकलवा दी। का कोटेदार? अउ का प्रधान जी, बड़ी खतरनाक औरत या, यही तरह हम राशन बाँटी थे ना, कहूँ इधर उधर किंचो देख ले ना, लड़ाई लागे। हाँ। वाका लायो ना जेडी। दोबारा, ठीक है? ए प्रधानऊ, तू के हो तो मैं दू जने के बीच में बोले वाले हैं? का कहा था तू हमका गाँव से निकलवा देबा, तोहार औकात का है? जौन तू प्रधानी मनमानी करता ना, तोहार प्रधानी न खाए गए तो जली मा नाम नहीं। और तू जौन कोटेदार के नानी बनी है ना, हमें पता नहीं कि रात बिरात राशन कहाँ पहुँचा रहत है। तू लाइन में लाग आओ, चुपचाप यहाँ दू जन निकल जाए, हिम्मत छाई है। जब तक यह हमार प्रधानी खतरे में है, बताई दो। प्रधान जी, आपके प्रधानी के साथ साथ हमारा कोटवा बहुत खतरे में है। अबे तोहार कपड़ा नहीं धुल गा? धुल गा, धुल गा, धुल गा। घरे आओ, काम है थोड़ा। कौन काम है? आओ, हम बताइत है ना। अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? अबे साले। हुआँ हम अकेले लकड़ी काटी थी, तू यहाँ पड़े सोत हौ। अरे नींद लाग गए तो का करी? अच्छा, रोज रोज बराती जाबे, 1-1 बजे रात में लौट के आबे तो नींद न लागे? बताओ ले, इतने तेज आंधी पानी आवा कि सब बीरा गिर गा है। इका काट के लेके ना चलबा तो दूसर मनई ढुआ ना ले जाइए। तो ऐस नहीं जान पड़ता है। देखो भाई, हम अहन रात भर जागे, हमरे बुखार है, हाथ पैर काम नहीं करे। जौन तोहे काटे के हुए काटो, जब हमार तबीयत ठीक हुए तो हम इका एक दो रोज में काट के उठा ले जाबे। इस समय हम जाइत हन डॉक्टर खिया, ठीक है? तबीयत नहीं ठीक रहे तो तुम्हें घर ही पे बता दे रहा, हियाँ तुम्हें लाइन के ना आइत। अच्छा, एक काम करो, जाके डॉक्टर खिया दवाई ले लियो, घर पे आराम करो, कटबे करे 2-3 दिन में। हाँ, ठीक है। हाँ, बहुत जाओ। तगड़ा बुखार है। अरे, पैसो दिए के भुलाए गइन और जहाँ रखे हैं ना, मैं पौबो न करी है। जाई दे दी जा, नहीं वो दवाइबो को ना जाई। अच्छा। अबे साले। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। हियाँ का करे आई हो? कुछ नहीं, कटहर तोड़े आई हैं। बुरा न मानो तो हम तूर दी? तूर दे तो बहुत अच्छी बात है, इतनी देर से हम परेशान हैं, पहुँचते नहीं ना। हाँ, तुम खड़ी रहो, हम तूरी था ना। दिलवाले तो बहुत देखे। लेकिन एक सेकंड। अरे देख के चलो, लाग तो नहीं? कहूँ नहीं लाग हमरे, स्टील बॉडी है ना। 2 मिनट रुको, बस तूर दीता है, परेशान ना हो तू। का बच्ची, यहाँ का करती हो? कुछ नहीं दीदी, वो कटहर तुरावत रही। बच्ची, कहा कि बुरा न मनतू तो एक आठ ही कटहर महू तुरवा देती हूँ। हमरे उनका तबीयत खराब है, बाजार ना जाए पाई, आज कुछ बनावे के नहीं ना। हाँ तो तुरवाए देती है ना, तोरे वही तो चढ़े हैं। ए भैया, एक ठिया अपने बरे तूर ले हो। तू तो गया बेटे। उतरो तो गुन्हिया। ऐजा करो तो, हाँ तो तबीयत खराब है, पेड़ाम का करता हो? अरे वो कहा कि अब है ना। उतरा जाओ कि नहीं? अरे तू जाओ, हम उतरी तान। रुको, तू हटना ना मनबो। उधर नीचे। हम बताई तान कहूँ ना जाबे ना। काहे ना चलबो? हमरे मामा के लड़का के शादी है, घरे आके नेवता दइए, कहिन बच्ची दू जने जरूर आयो, और तू नौटंकी करे हो। सुबह से चार दाईं फोन आ चुका। एक काम करो, चुपचाप तैयार हो, चलो, हम कुछ नहीं जानी तो। हम तुसे बताई तान, हम कहूँ ना जाबे, हमें जरूरी काम है ना। अच्छा, कौन जरूरी काम है? जब हमें कहूँ जाए रहा तब तुम्हें काम याद आवत है। हम बता रहे हैं चले का तो चले का, तैयार हो बस। का तैयार हुई? बिलाक जाए का है, कलिया प्रधान जी फोन करे रहे, कॉलोनी के फार्म भरा जाए, साइन हुए, कागज पत्तर जमा हुए, सब गौना के आदमी हो तो गा है, अगर ना जाबे ना तो अबकी कॉलोनियो ना मिले। ये जरूरी है कि नेवता जरूरी है? बताओ तो यार, चलो। का? तो तुम्हें पहले बतावे के रहा ना। एक काम करो, तू चले जा ब्लॉक, वो जरूरी काम है, ठीक? हम टेम्पू वम्पू से अपन चली जाबे। मामा पूछे तो बता देबे काम रहा, ऐसे नहीं आए पाए। अतनी देर से यही बतिया तो समझाइत हन। अच्छा, एक काम करो, तू जाओ, मामा मामी पूछे ना तो बता देउ कहियो टाइम निकार के अइहें, ठीक है? ठीक है। हाँ, जाओ। सब तो ठीक है, मगर एक बात है, हम तोरे मेहरारू से बहुत डर लागत है। अरे तू परेशान न हो, उनका हम बतायन कि हम जाइत हन बिलाट। और सुनो, सुटवा अच्छा है? हाँ, बहुत अच्छा है। एक काम करो, अगर कम हुए ना, एक आध दो सूट और लइ देबे 2-3 महीना बाद, और रिचार्ज खतम हुए तो वहू के बारे में बतावा करो। अबे साले। का बताई, हमें कहूँ जाए के रहत है, तो इनहू के काम जोरा जात। बताओ ले, इतने तेज गर्मी है, एको टेम्पो नहीं देखात कि बैठ के चली जाए। ये तो जैसे हमरे लागत है, ये तो बिलाग करे, हियाँ का करता है? ए, रुको, रुको। अरे बाप रे। अबे साले। अरे, गांड फट गई। हैजा कटाओ, तू तो गयो जाइत हा ब्लॉक कॉलोनी के फार्म भरावे, इनका नानी लगे घुमावत हो। और तू चलो, तोहरे घरे बताइत है हम। दीदी, हमार कौनो गलती नहीं, यही हमका फोन करके बुलाइन, कहिन चलो चौरे पे तुम्हें सूट खरीदवाए दी। का? आज तक का हमें एक ठे साड़ी खरीद के नहीं देहो, और इनका नानी के तू सूट खरीदवाए घरे, रुको, तू हम सूट खरीदवाई थी। अब कहाँ भागत या, पहुँचो घरे भाई, ना के तुम्हें बताई थी। और तू हैजा कटाऊ। हैं? बताओ दिया, काम न करबे, काम न करबे तू, हैं? तोहार हम सब कहा करी, तू हमार एको कहा करत हो? जस मेहरारू है, मेहरारू के तीना रहो। ई ना सोचो कि कुछ नहीं बोली तो हमरे खोपड़ी पे चढ़ के रहबो। नहीं, जहिया मूड खराब हुए ना, सारा भूत उतार देबे। चुपचाप झाल उठाओ, खेते चल दियो भूसा भरे। ऐसे करो, तू हमरे हाथ लगाबो ना, जाबे भूसा भरे, तो बाप के बिकान नहीं, ठीक है ना? ज्यादा करबे तो पहले पहले नैहरे चल जाबे। नैहरे भाग के जाबो तू? रुको, तोहार नैहर कराई था। अरे जेडी भाई, का भाई यार, काहे मारता भाभी का? अरे यार, ज्यादा खोपड़ी पे चढ़ गया है। का भाई भाभी? का बताई भैया, अपना दिन भर घर में पड़े रहत है, तनी धूपी में हमका कहा था जा भूसा भरवा लाओ जाए के, हम कहा ना जाबे तो एक बार हमका मारत है। का हो जेडी, तोरे एक्को पैसा के सहूर नहीं ना, अतरी धूपी में हमरे भाभी से भूसा रखवाबो? भाभी, तू हमार एक बात सुन लियो, हमरे रहते ना तोहे नैहरे जाए के जरूरत नहीं ना। ये लियो 1000 रुपया, मजदूर कइ के भूसा रखवा लियो, लेकिन तोहे धूप में बाहर जाए के बताइ दीत है। ठीक है भैया। हम चलता हन फिर भाभी। ठीक। भाग, भाग जूते भाग। सुनो, लियो पैसा, तोरे किस्त के व्यवस्था होई गई, मगर एक बात सुन लियो, पैसा जब तोहे लगे हुए तो आका वापिस कइ दियो। आइंदा हमसे ये तीन के काम दोबारा ना करवायो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, जैसे पैसा पउबे उका दे देबे। एक काम करते, खनवा बनाओ, हम किस्तिया दे के वैसे एक झाल जौन भुसवा रखा है उका उठा ले आइत हन। हाँ, ठीक है, जाओ। हाँ, ठीक है। हे सुनत या, तू हियाँ कंडा रखत या, घर पे बिजली वाले आया, अपन मीटरवे बदले दियत हैं। चल जल्दी। का? ऐसे कैसे मीटर बदल दिए? चलो देखी तो। हाँ, चल। ये मीटर पुराना है ना? हाँ साहेब। मीटर ले आओ। यस सर, ले हाँ। हाँ, बदलो का। हे सुनो, सुनो, खबरदार मीटर में हाथ न लगायो। सुनो, तो हाँ, मीटर बहुत पुराना हो गया है, ओका बदले का, ठीक है? नवा मीटर लगावे का है। काहे के बदला था? हम एको दे कहा बदले का? नहीं। ये कहीं ना बदले का? नहीं। तो का ऊपर वाले से पूछ के मीटर बदले आया हो? सुनो, ज्यादा ज्ञानी न बनो, अगर मीटर न बदलवाइयो ना, तो लाइट काट देंगे, ठीक है? कौने वजह से लाइट काट देबो? हाँ, तो मीटर बदलवाओ। अच्छा, काहे के बारे मीटर बदलवाई, बताओ? अरे, का सरकार पूछो ना, हमसे क्या पूछती हो? जब हमरे मीटर में कौनो खराबी नहीं, तो सरकार से काहे बारे पूछी हम? अब हमारा दिमाग गरम होता है। अरे यार, ये बताओ, हम पागल हैं ना? हम कब कहा कि तुम पागल हो? अरे, तो मीटरवा बदलवाओ ना भैया। जब हमरे मीटरवा में गड़बड़ी नहीं, तो कहाँ से बदलवा दी? ए, लाइन काट, जा लाइन काट जाए। हे लाठी लाओ। अरे बाप रे। ए, कहाँ? अरे साहेब, भाड़ में जाए, इतना नौकरी, जहाँ जाए थे लाठिन खवावा करत हो। अरे सुनियो। ये इतना नौकरी नहीं करे का। देखब तो हम, देखब। अबे निकले में से हाथ गोड़ धो रहा होगा। आए रहे बड़े मीटर बदले वाले, बिजली के बिल हम भरी, आपन मनमानी करी। हाँ, तू सही कहत हौ। का अपने मन के करिहे का ऐसे भाई? चलो। हाँ, चलो। भैया हरे, आपके मर्जी के खिलाफ अगर आपके केहू मीटर बदलत है तो आप आवाज उठा सकत ही। वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। भैया जय हिंद, जय भारत। चलो। अरे बताई तो, भूल गए तो का करी? अच्छा, कैसे भुला गया? 10 रुपया के नहीं भुलाने हो। अरे बस करती हूँ, यही 50 रुपया दई जा लिखावे के दे रही हो, यही में दारू पी लियो भाई, लियो पकड़ाओ। हाँ लाओ। लियो पकड़ो। एक काम करो, मेरे साथे चलो, दई जा लिखा के आई थी। हाँ चलो। हाँ चलो। का हो, तोहें कुछ देखात नहीं ना? खोपड़िया पे कबड़वा फेंक देबो। का कहो? हमें तो देखाता है, तू खुदे देख के चलो, हम तो फेंकबे करबे। अच्छा इधर आओ। हाँ, हम तो उता हन, का कइ लेबू हमार? ई बताओ, यही कहीं मनई आवत जात ही, तू रास्ते में कूड़ा फेंकत, और कहूँ नहीं फेंक सकते हो? काहे और कहूँ फेंकी? हमार जहाँ मन के हम हुआँ फेंकबै। ई सड़क तोरे बाप बनवाए हैं का? देखत यह होई का? चुप रहो तुम। हमार बाप तो नहीं बनाए, तोहार बाप बनाए गए हैं का? हाँ, हमार बाप बनवाए गए हैं, का कइ लेबू तू? अरे बाप रे। मुन्ना, जौन कुछ बाप बनाए देते, ऊपर गंदगी ना फैलावे चाहिए। ई संस्कार तोरा घर वाले नहीं सिखाएन का तुमका? चुपचाप हटाएगा। चलो। अरे चलो ना। देखा आपने लापरवाही का नतीजा है। लेकिन एक सेकंड। दोबारा हियाँ करकट ना देखाए के चाहिए, ठीक है? अबे साले। ना मिले दोबारा करकट हियाँ। भाग, भाग जूते, भाग। अरे बाबा! दोबारा ये रोड पे कबाड़ फेंकत ना देखी, नहीं जाने रहे हो। का भई? अरे का भई का, दो तीन चार हाथ दीना काने पे, दिमाग होए तो बाई जी। सही करे, चलो। हाँ, चलो। कबाड़ फेंके का रोड थोड़ो बनी है। अरे, गांड फट गई।